का बा सढ़ुआइन, कैसे समझ लिया जात? कुश्ती लड़बू का सढ़ुआइन अम्मा हमसे? अरे बकवास जिन करा करे। जा, जा, तोहरी बहिनी के हम सुहाग रात मनाई। का बताई, सरवा जिंदगी है बे। एक दिन ना, उ सारे नटवा के ना बोरा में भर के एहर ओहर फेंक देब और यही के मालिक हमही होब। अच्छा। और दूनो जने से शादी कइ के यही सुहाग रात दूनो जने से मनाई। हे सुना, एहर देखा, हले पकड़ा झाड़ू और ऐसी बटोरा हाथे से। कई घंटा बटोरबा हाथे से? ठीक है, हम हाँ, जल्दी बटोरा। एक काम करी, पंखा लियाई का, लगाई दे, इकट्ठे बटोराई दे। एक्स्ट्रा दिमाग जिन लगावा करा, और ना हमार हथवा ना जब चले लगा था तो रुका तो ना। ठीक है, ठीक है, जा, जा। हमारे जल्दी बाटे, आराम से। ए दीदी, अकेले अकेले खात हऊ, जीजा के बुलाए दे होतू, उन्हू खाई ले होतेन। छोड़बू जीजा फीजा की, कि पता न कहाँ घूमत है ना, अब खाए टाइम पे आई है, खुदे खाई लेइहैं। अच्छा। अच्छा, हाँ, उ तो सही कहा, तो खाए के टाइम पर तो अपने आप पहुँच जाते हैं, बुलावे के नाय पड़ते। हाँ, तब उनके जब भूख लगे, खुदे ना अपने आप से मांग के खा लेंगे। सही कहा। जीजा फीजा छोड़ा, तू जा, बाऊ बुला लिया, आवे खा लें। कहाँ है बाऊ लेकिन? उन्हें कहता हूँ, हियाँ गोड़ा पीछे जो देख। ठीक बाटे, हम जात हई तो बुलाए के लेके। जने हैं भोसड़े वाले रोज ससुरारी पहुँचे रहत हैं, और एक जने गुजरऊ कहे रोज माल पटावे में बिजी रहत हैं, और एक ही दामाद बा सरवा उ भोसड़े वाले ही हमरे दुआरे ससुर पहुँचे रही, ही सार हमार खाई खाई कुल चुकवत सार। और तू हो, तू बुजरऊ ही हौदियो खाबो करबू और ही हागबो करबू, तोहई और कतौ जगह ना मिला। उतर नीचे, उतर, उतर। ओमे का चढ़ी हऊ? वही में हगबो करबू, वही में खाबो करबू। तोका से न चारा ओरा न दे, एक जने जैसे ससुर आई है ना, अपन घर दुआर छोड़ के, दमाद है सरऊ, ओकरे सारे के लाजो ना लागत। ई सरवा आए के भाई जब ई हमार कुल खाई खाई खतम करत बा। या देखा कुल हगी हगी भर दे बाटी। इन्हन का हम समझावत समझावत एकदम उबिया गया, ये हमार जिंदगी नरक कर दे है ने। का रे, एकदम आन्हर होनर है क्या रे, ऊपर चढ़ गया क्या? ए बाबू, कैसन तू यहाँ बैठा है यार? चला खाना वाना खाबा कि ना खाबा? अरे खाना वाना का, यही बता तो नर बोकरिये लम्बे नाई बांधे के, ई बांध दे, ई देख हग कुल भर दे बाटे। बैगन। तो जब से बैठा रहा, चिल्लात रहा, साफ नाई कह सकत रहे। अरे हम बैठे ना रहे पगली, हम ओरिये से आवत रहे, देखे ई खड़ी होई के हगत रही तो वही हम आए डांट के हटाए है। अच्छा ई बताओ बाबू, तू एमे बैठ के झांकत हऊ कि उ हगे बा कि मूते बाटे? एक रे तू एकदम पगल है क्या रे, बोकरिये कहत है हगे बाटे। अच्छा, आ तो छोड़ा ना, बोकरिये काम है का हऊ, उ तो चाहे जहाँ मन तहाँ रहत है, वैसे करत रहत है। तू चला खाना वाना खाई ले, दाल चावल रोटी सब्जी बनाए है और का। अरे तोरन की है रोज दाल चावल खात खात देखत है एकदम हम लुलजुल भल चला जात है। और का खाबा तब? कुछ लिया के धई देवा करा तो बनावा करी। लेग पीस बनवाओ, लेग पीस। लिया के धई देवा करा, मुर्गा अंडा लिया के रोज रोज धई देवा करा, बनाई देवा करी और का। बिट्टी के यहाँ बैठी है। का रे सारे आई गए ससुरारी से, तो के बोलाए से? बाबू का करी, अवही के पड़े ना। का करे के पड़े? का भवा? कैसे बाबू उठिया न बाबू, बताई बाबू, डांटा मत बाबू। का बोलबा? बताई, डांटू मत। अरे सारे बतउबो करबे। बुढ़िया, बुढ़वा, सरवा, सराजिया, सड़ुआइनिया, कुल बाबू गड़िया मारे कहत है। इना से बाबू हम भाग गए बाबू, बाबू डांटा मत बाबू, मोर बाबू। कहे सारे तो के अब हरकत नहीं करे, तोर गांड मारे बोले तो नहीं रे बोले। नहीं बाबू, ना मारन बाबू, भाग जाए इना से बाबू, भागे जी बचाए कैसे निकल ले अब न जाबे सारे ससुरारी। नहीं बाबू, गुलाम बन के सरऊ जा ससुरारी पहुंचे रहा ना बापा के ना बेटवा के दुन्नु जने के लाज शरम नाई लागत ना, बहिन बैठी बा, बिटिया बैठी बा। सारे का हरकत रहे ससुरारी जिन जो, ससुरारी जिन। नहीं बाबू हम ससुरारी जाब, नहीं बाबू हम ससुरारी जाब। बाबू अब तो बेटवा तोहार है ने, तो हम ससुरारी जात होबा तब जात होई। अरे ई बताओ, हमार तहूत भी हमार बिटिया है, तै काहे के लायक है, एरन सारे काहे न लायक हो, ये बताओ। हम लायक है ना बाबू, तो हम ऐसे कामे करी। चुप रे। बाबू चला घरे। अरे सारे तै जो भाग घरे जो हट। बाबू चला घरे। घरे जिन जा, जा ससुरारी जा, जा मेहरी गुलाम बना। आप ससुरारी न जाब। काहे के? आ गया? अब मेहरारू का न करबे? तू ना घर में, आखिर का यहाँ बैठी है सब? तू जाता काहे ना, हमई सबके जोहत है का? अब कहे सारे ई बताओ, अब मेहरारू कहा न करबे ते? नहीं बाबू, ना कहा। अब न करबे? एकदम सुधर जाबा ना? एकदम सुधर तो चला घरे खाना दे, खाना पीना खा। हम जवन कहबो के करबे कि नहीं? बाबू खाना का बनाए है? बैगन। पकवान बनब, खाबा? आज के बाद सरऊ जैसे हम कही वैसे किहे। ए बाबू उठा, उठा चला। और जान ला भैया, जितना कही जाए ना, जितना बाबू कहा करे, उतना सुन लेवा करे। जौन अपने मन के करत है ना, गा रहा ससुरारी तबई। ए बेगिया म का ले है रे कुल? बाऊ चड्डी गंजी कुल उठाइ लिया, एक्कौ ना छोड़े वहाँ। अपने सरवन के तो ना उठाइ लिया है। पता ना भुला, ये देखे ना गिनती से। अच्छा चला घरे, चला, चला, समझ में आवत। ई बताओ तोका हम कहे रहे, ई भूसा उसवा कुल धइ दे, ई परा बाटे, ई बताओ। काहे ना धरवाए ई भुसवा? हम्मे कब कह रहा बाबू तू? अरे बुझरऊ कहे तोका ना कहे रहे, मारब नाच पेर में, एका कहे रहे। अच्छा, एका कहे रहे। चलते तोहार दिमगवा हैंग ओंग होई गयो अब का? चल, तू हमें खाना दे करे। एक काम करा, ए बाबू, तू एन्हे लइके जा, खाना दा, दीदी बाटी ने कई दीदी ना घरे। ना, इतना दे नहीं बाबू। अब हाथ पीट दे भैया, हम तोहके जाना ना है। चल, जा रे, जा, जा। जा तू, हम अब हाँ एकर जुगाड़ लगावत है। रह जा, कहाँ गए लोन? पता नहीं अब हमहू देखा, हम कुछ कहि नाहीं सकित। पता नहीं पहुँचेन कि नाहीं, ई नाहीं जानित। का? गाँड़ मारे बिना? अरे केहू जात रिश्तेदारी त गाँड़ मारे बिना केहू कहत है? नहीं। मछरी? अरे तो नहीं कहे होत कि हाँ मछरी मराए खियाइब, जब केहू कहबा हाँ गरिया मराए खाए तब जाए, तो उ भाई कंफ्यूज होबे करे। हम तो खुदे यहाँ जानत है, हम खुदे हमार केहू बात नाहीं सुनत, तो हम का जाए के बताई। तो तू एक काम करा ना, ये अपने बिटिये की यहाँ फोन कइ दू, ओन्हे समझाई देइहैं, ठीक है? हाँ, हमार न सुनिहैं। एक तो उ टमाटरा ना, उ तो और हमार न सुने। एक तो हमरे खिलाफ कुल रहत है न, हम जब कहब कि हाँ ऐसे ऐसे बात हुए, न समझिहैं, बल्कि तू ही सब चला आया समझाई दे कि गड़िया ना, उ गरिया के बात होत रहा, जेके कहत है मछरी। हाँ, तू आए के समझाई दे। हाँ, चला ठीक हो रहा। ससुराल वाले सारे कुल एकदम पगलाई गए हैं का। बैगन। का बात सड़ुआइन? हाँ? कहाँ जात हो? कुछ काम रहा तोहसे। कवन काम? उठा तब बतावत है। उठा। उठा जल्दी चला, रुका मत, बिल्कुल जिन रुका, एको मिनट के टाइम नाहीं बा, जल्दी चला। कवन काम आई है? No, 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 no. का बात सड़ुआइन, कैसे समझ आई जात हो? कुश्ती लड़बू का सड़ुआइन अम्मा हमसे? बतावत ही तुमके कुश्ती लड़ब की का करब अब भाई हम? अरे तो यार, कौनो जरूरी हउवे मारे के? वैसे तो बताई सकत हूँ, का बतिया हउ? बताई? का? कपड़ा जब कहे रहे डाले के ना, कपड़ा डाला तू। कहे रहे भूसा भर के डाल यार, तू देखू है, डाल के आए। कहे रहे भूसा भर के रखा, भूसा भर के ना रखा। खाली यहाँ हराम का रोटी तोड़बा, हराम का रोटी तोड़बा। हाँ? इतना हल्ला कर दिया मैंने। तू आ गया? हाँ, आई तो कहाँ जाई? तोहर गंडिया मरान की बच गए। तू इधर आवा। तोहे के कहे सावे बदे के तोहरे खाना ना खाए। तू रहने मार पीट करे है तो हमके ते देखी का कर दे। ई मार पीट नाहीं हौ। ई सारा कहिए काय होई? अरे तो 2-3 महीना। अरे राजू, कम से कम लिहाज त करा, अब न हाइटियस नाहीं त पदविया से त बड़ा है तोहसे हम। अरे सारे हाइटिया छोट है भले ना, पद त बड़ा है। अच्छा, हम उल्टा कहे का? हाँ, अरे यार, तब तो कम से कम तू तो इज्जत से बोला, कम से कम। का इज्जत से बोलही? ससुरारी में 6 महीना रह के जब वहाँ ससुरारी की रोटी तोड़बत, केहू इज्जत करे ससुरारी में? एक दिन बिना तो गए रहन पूछा, गांड मारे बिना सब रटाए रहा, उल्टे पुल्टे पूछे इनसे। उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा, ज्यादा बोलत है, ज्यादा बोलत है यार। ए देख, तै सही से रहा कर, जाने कि नहीं? आज सही से काम कर कुल। तू कतौ सेठ है का? ये देख। का देखी? तू का करे आया है? तोहे खाना पीना खाए के सोवे के चाहत रहा, घरवा में खानवा खाए जात से हल्ला सुन ले, चलाए बाहर में। हल्ला सुन लिया, चलाए। मनई नहीं जाए, खाना पीना खाए के सूता है, जाने के नहीं? और तोहे ई बतावा, कहे रहे कपड़ा डाले के ना कपड़ा डाला तू, भूसा भरे बिना कहे रहे ना भूसा भरा तू। तू का करबा? खाली ससुरारी में 6 महीना रहबा? बताओ, का करबा तू? अच्छा, पहले यार बात हमार सुना। दुनिया के सरवा जीजा जात न अपने ससुरारी सड़ुआइनी से मजा लेते न, और तू अब हमसे कपड़ा कचरवा तू यार, तो शर्म लागे चाहिए। अच्छा, देवाई तो है हम, मजा देवाई अब है, देवाई मजा अब है। अरे यार, इतना बेइज्जती ना ठीक है, का सोचत हो हम अब अपने घरे चला जाब, समझू? हाँ? ए, नाही बटोरत है, भूसवा बटोर देत है, कुल बटोरत है हम। ई बतावा, तोहर बैगिया ऐगिया कहाँ बा? मिलता ही नाहीं बा। उ बक्सम चोराई, लेकिन न बताई। आय? बटोर दे है, बटोरत है। जा तू, जा, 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 बटोर देते हम कुल। पर अब है तो तू कहाँ, हम चला जाब अपने घरे? अरे, उ तो मजाक करी थे, कंदा मजाक कैले थे। इतना घटिया मजाक नाहीं कइ जात है। इतना तेज मारो ना जा। बताइए भाई, चुपचाप अगर रहे के होय, तो जितना काम कहा करी हमार, उतना काम पूरा कंप्लीट करके रख देवा करा। एकदम ठीक हो, ठीक। हाँ, ठीक बा, चला करा जल्दी। और हमरे आवत भरे में अगर भूसा ना भरा ना, तो तू जान लिहा तोहार आज का हाल होए। ठीक है, हम ही भूसा भर दूँ, ठीक है? हाँ, काम करा जल्दी। एक मिनट, लेकिन एक मिनट, थोड़ा सुन ले। का हो? कतौ से कुंफू उम्फू सीखे जातू का, इतना कड़क हथवा है? अब है लाठी हम लगाई देबे, नहीं, नहीं। करावे लगे। ठीक, चुपचाप काम करे जा, तो बकवास नहीं करा करे। जा, जा, तोहरी बहिनी के हम सुहाग रात मनाई। का बताई, सरवा जिंदगी है बे। एक दिन ना, उ सारे नटवा के ना बोरा में भर के एहर ओहर फेंक देब और यही के मालिक हम ही होब। अच्छा। और दूनों जने से शादी कइ के यही सुहाग रात दूनों जने से मनाई। हे सुना, एहर देखा, हले पकड़ा झाड़ू और ऐसी बटोरा हाथे से। कई घंटा बटोरबा हाथे से? ठीक है, हाँ, हम जल्दी बटोरा। एक काम करी, पंखा लिया का लगाई दे, इकट्ठे बटोराई दे। एक्स्ट्रा दिमाग जिन लगावा करा। और ना हमार हथवा ना, जब चले लगा था तो रुका तो ना। ठीक है, ठीक है, जा, जा। हमारे जल्दी बाटे, आराम से ना बटोर सकता। सरवा बटोरा तब, ना बटोरा तब, बटोरा था। अच्छा, धीरे, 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 धीरे।